गंगा किनारे मोरा गाँव हो, घर पहुँचा दा देवी मैया, घर पहुँचा दा। जय राम काका। अरे भैया, जय राम जी की, जय राम जी की। और का हाल है? सब ठीक है। बहुत झाड़ू उड़ू लिहा भैया। अरे झाड़ू ली नहीं यार, धनतेरस है। धनतेरस? तोको ना पता बा का? नाही भैया। ना चूतिया मनई है का? साल भर एक त्योहार आए, तोको पता ही ना आया है। अच्छा भैया, चलिए, हमहू अपन जुगाड़ करी फिर कहूँ। हाँ, जा जुगाड़ करा। चला ठीक है भैया। कड़ी हमरे काम के है, का लागत है, बहुत जय राम काका। अरे भैया, जय राम जी की, जय राम जी। भैया, बहुत टंकी उंकी लिहे हो। हाँ काका, तोको पता ना, धनतेरस है। नहीं भैया, हमको पता नहीं रही। तू रह गया महालंठा एकदम। हाँ भैया। जा, तू कुछ ले आवा मार्केट से खरीद उरीद के। चला, ठीक है। जाते पूजा पाठ करा, तू जौन बा, अहीं बेवकूफ की नाईं खड़ा है, जा, तू फुकनी ले ले अपने बरे। अच्छा भैया। हाँ। हाँ, देखा, दुइ लड़कियाँ, हाँ, देखा, महू भेजत ही उनका खातिर। ठीक है। हाँ, ले आवे खातिर भेजत ही भैया। कस बे कलउआ ललउआ, कहाँ गया रे तुन्हन? का बा यार बाबू, सबेरे सबेरे चोकड़त आ? अरे यार, काहे कितना गरमात हा? का चोकड़त आ फिर, का भा? अरे का भा का, जौन आटे का कहत हन, सुनत ही धनतेरस आ का? आए तो धनतेरस आ, त हमसे तोसे का मतलब है? ज्यादा धन होई के का? धन नाही, हमें का कहत, एक मिला हम देखे झाड़ू लेके जात रहन। मारे बरे? एक मिला टंकी लेके जात रहन है। झाड़ू का करबा यार? धनतेरस आए तो झाड़ू का करबा? अरे दुनिया खरीदत ही है। काहे बरे, कुछ होत काई? हाँ, एक शुभ है आटे खरीदे के। अरे यार, धनतेरस पे झाड़ू खरीदे कौन? हाँ, झाड़ू खरीदा, कोनो बर्तन खरीदा। अच्छा, ये कोनो त्योहार है? हाँ, त्योहार है। तब का करा जाए? एक जा खरीद के लइ आवा। देखा बाबू, मेरे पास पैसा वैसा ना आया है। ललउआ बुलावा, वही पास पैसा वैसा होए, उहे लेके आए कुछ। ललउआ कहाँ गा है? वही इनको बुलावा। ललउआ! हमका लगता है ललउआ, कहाँ गा ललउआ यार? देखा कहूँ घूमत होए बहल लाया, सब कहाँ जाए वो? दिना भे यार घूमते ही रहत ललउआ। का करबे, ओकरे पास कोनो काम ना है। बतावत ही कौनो काम ओकर ना, दिन भे घूमत रहत ही। या। हाँ? का यार बाबू? अरे भैया, धनतेरस आटे, कुछ खरीदे जाए कि ना खरीदे जाए? एक ही कटोरा ले ले, मांगा भीख चला। मतलब हम बाप होई के मांगी, तू बेटवा होई के ना मांग सकबे? अरे तुहिन तो कहा था धनतेरस आटे। हाँ, धनतेरस आ, त्योहार आज, केहू के देखत ही झाड़ू लेहे जात बा, केहू टंकी खरीदे जात बा। एक काम करबे कि झाड़ू ले ले, मार बाबू बल। मारे के नाही, खरीदे का तैयार त्योहार आ। फिर जाई ले आई कुछ। हाँ, बिल्कुल, आओ, बेटवा की झाड़ू ले आवा। जा पैसवा देबे, के बगल देबे, पैसा चला जाबे, मोह लग अब पैसा तो एक बार नहीं है का? तब का नेवता देत हा, जा धनतेरस हा, ई है लइका। अरे यार, लड़किया है, चला जा, लेत आवा बेटवा, अरे। बाप पैसा देबे तब लइका ने। बाप ये है, पैसा हम देसे दे। पैसवा तो भाई हमरे लगा नहीं है, तोहरे पास हो लेता, हम दे देबे। दे देबे पक्का? हाँ, बस दे देबे। उधार ले, उधार लाओ भाई। उधार? नहीं, हम सब उधार देबे, जितना सामान रहे बाद में लेबे तू। चला ठीक है। देखा, चोरो धोआ कुछ ले आओ। नहीं है बेटवा भाई, अरे तो लुंगी जीन खोल सुरती ले ली, सुरती ले ली, रहा ना, सुरती ले ली। त्योहार, बा, त्योहार है, सुरती खाता, मरई वाला चीज खा लेता है। जा लेता हुआ हम दे दे बेटवा, जा, जा भाई। हाँ, जाए। हाँ, हाँ, जा लेता का लेके आई बाबू? झाड़ू लेता आया, कोनो लोहा के बर्तन उर्तन लेता आया। मतलब इनके दिखावा घरे ओरे में रखे वाला। हाँ, रखे वाला बेटवा। तोहरे काम में आ जाए, हमरे काम में आ जाए। हाँ, बहुत सही कहा था बेटा, बहुत सही ऐसा काम, ऐसा चीज लेबे जौन सबके काम में आ जाए। का बाबू, चल। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है बेटा। जा, जा, जा बेटवा, जा। झूठ सारे हमरे पास लड़कियाँ हैं, ललउआ, कलउआ, इनका सारे पता ही नहीं। का भैया, कैसे बोलत हा तू? ए, तोके ना मालूम धनतेरस है? ए, धनतेरस है तो हिसाब से बोलबा कि यार तू ए, एकदम देखा ना, नई गाड़ी लेके आवत ही। नई गाड़ी? और का? गाड़ी नई आटे ही? और का देखा था, तू देखा ना का नहीं? चला ठीक है, सब गाड़ी हमरे भी कोने सड़ी गंधात यहाँ पर बहाई यहाँ। साइकिल ले तो रोजी ना है, बतावत है, गाड़ी ले लेबे भाई। अरे यार, हमरे पास बा। चड्ढी ले तोरे भाई ना यहाँ कहा था गाड़ी ले लेबे। वह बकवास के है तू। जा तू, बकवास जा करे निकला, भागा। जात हईन। जा। कुछ हमरे लड़कियाँ हो, खुदे पर्वत गाड़ी उड़ी खरीद लिया बस, समझे? अरे ललुआ, का लेवा जाए बे? बाबू कहे यहाँ कुल लई ले। बाबू कहे हैं यार, कुछ लई ले तो यार, महू सोचे ना अपने सब चापे चला जात है। का लेबा, लेकिन चलत जात ही। एक चीज है बे, एक मिला झाड़ू लेहेस, एक मिला टंकी लेहेस ना। हाँ। चला अपने सब कुछ नया चीज लेवा जाए, जो दुनिया में केहू ना करे से। एक काम कर, हाँ। तीन क्वार्टर ले ले, हमहू पी, तहू पी, बबुओ पी। लेकिन बाबू कह रहे हैं कुछ ऐसा चीज लाए, जौन घरे में रखी, अपने सब यूज आवे, तोरे यूज आवे, हमरे यूज आवे। एक काम कर ना, हाँ। RS के बड़का खंभवा ले ले, वो कांचे में रहा। अरे बाबू, खातिर जरूरी पी लेवा जाए, पी लेवा जाए ना। और का? एक नंबर काम ना। बहुत सही है। झोंक देवा जाए। चला। चल, सारे ले लेवा जाए एक बोतल, इतना पैसे बाप रे, बोतल। और बाबू? आइए भैया। का हाल है? सब ठीक है, सब ठीक है, ले आया? हाँ। वाह यार बाबू। अरे का भाई यार? नंबर चीज है बाबू। ई का बाटे? दारू आ दारू, royal stock. Royal stock? पूरा गाँव केउ ना पिए हो। गाँव वाले का देख के जर जाही बाबू। जिंदगी में हमारा ब्रांडेड लाए। दो दो पैग मारा और कांच सजाए धई दे कर बोतल घरे में। तबे चखनवा भूल गए। एक काम करे बाबू वाला, वो दोनों अंडवा ले ले। जा बाबू, जा। ये तो का कह रहे हैं, का ये लिया कह रहे हैं? भाग चल बे ललउआ, भाग। भाग, भाग। बिल्कुल गलत करे यार। अरे दारू लाए। ये का तो हम मंगा रहे हैं। बे, बे, अंडा है, हाँ, अंडा है, हाँ। पैसा पे काम में आया, दो दो पैग मार ले। कैसे है काम में? मारा ले, दो पैग मारा, काम में आ गया। बाबू, नवरात्रि में तो कहा रहे, सब दिने दारू लागा था। अरे लक्ष्मी के त्योहार है, धनतेरस है। धनतेरस। हाँ, देखा था उन्हें कितना बढ़िया बढ़िया सामान लेके खरीद के गए हैं। हम कैसे बेकार सामान ले आए? ई दारू चढ़ा था लक्ष्मी का? हाँ, दारू ना चढ़ा। कहाँ लक्ष्मी दारू चढ़ा था? दारू ना चढ़ा लक्ष्मी के। अज्ञानी का तो ओकर भेज के अच्छा अच्छा सामान खरीद के लिए आया। धनतेरस था, लक्ष्मी के दिन आटे, और तू सब ये खरीद के आया, अक्खड़ बक्खड़। धन माने हो तो पैसा, पैसा दे तो उन्हन गाड़ी लाए, उ लाए, का धन लाए? हमरे जितना धन रहा उतना ले आए। दिन सब धन। अब ये लेके आया, ये बाकी रहा ना। कोनो बात ना बाबू, अगले साल दूसर ले जाओ। चल भाग, चल, चल भाग, तू भाग, चल, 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 तू भाग, चल, तू भाग, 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 भाग। नालायक चूतिया कहीं के। तोहन लोग ललउआ कलउआ हमरे दूठी लड़का का जमे मारे नाक कटाई।